हाय रे गर्मी। तोन्हन कहाँ भागा जात है रे? ए सारे भूत न हो गए। अरे, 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 हमारा ना यही रे। अरे मोरी माई हो, सरवा जवन तेज गर्मी पड़त है, एकदम हालत खराब है। न बैठे रहि जात है, न ओलरे रहि जात है। सरवा 44-45 डिग्री जब गर्मी पड़े, त कहाँ से बर्दाश्त होए? एक बेटवा के बियाह के है, न कूलर मिला, न फ्रिज मिला, न खर्राटा, न सर्राटा, कुछ देबे इनके हैं सारे। गर्मी के मारी गांड़ फटी पड़ी है, लागत है ही गर्मी मरिन जाब हम। अरे मोरी माई हो। का बाबू, तकलीफ ज्यादा बा का? अरे बेटवा, बहुत ज्यादा तकलीफ है, का बताई। सरवा एकदम गर्मी के मारा करवटा ही नहीं बदल जावत है। आराम से, आराम से, आराम से। बेटवा हो। पानी नहीं मंगाई? अरे पनिया मंगाइ देता तोरी नाई के। ए राज, पानी लइ आओ त बाबू बदे। हे बेटवा। हाँ बाबू। कहत ही? हाँ। यार, काट कूलर सूलर मंगाइ लेते हैं। Cooler fuller? हाँ, यही गोड़वा के लगा धई देते हैं। ऐसे गोड़वा उठाए के हवा न लेत, कम से कम कुछ त राहत मिलत। हे ला पानी पिए पहिले। अरे मोरी माई हो। आराम से, आराम से बाबू। बहुत गर्मी पड़त है। अरे भैया, ठंडा बा तब। का रे पतोहिए? का बाबू? तोहरे बाबू काहे कूलरवा फ्रिजिए नाई देहन रे? बाबू जानता है, हमरे 13 बहिन हैं, 13 बहिनी के अगर कूलर देंगे तो हमार बाबू कहाँ रहिहैं दुनिया में? अब बाबू आजकल जमाना समझता ही है, एक जनी के जवन दे देही जाला, सबको ही देइ परे। सही कहत है सरवा यार, एकदम हमरे चक्कर आवत है, मुड़वा सुड़वा एकदम चढ़ गया है। लाओ दबाई दिए इसे। दबावा जी। अरे दबाओ जी। सेना हो तो हम तू रच के कैसे हो? हम अपने अचरवा से देते हैं। हमको बाबू टेंशन जिन ली, कूलरवा मंगाउब हम, जानते हैं। का हो बाबू, आराम बाटे यहाँ? आराम का है? तू तो राजू दिने अबे घूमत रहत है। तोका ऐसे लागा जैसे घरे से कौनो मतलब ही नहीं रहत। का बताओ, घरा बहुत गरमात है। अरे गरमात है भैया, महू गरमात है, उहाँ जाके मुर्गी फार्म में रहत है। कहाँ ते एकवा कहाँ गा? हाँ? एकवा कहाँ घूमत है? उहो कहूँ गवा बागी हौसवा लेत होए। उहो के दोस्ती इतनी बढ़ गई है ने, सरवा घरे रहबे नहीं करत, बुढ़ापा बाप आए, पानी दाना कम से कम लेत देत तो ओकर घरे बैठे रहत है। रच के तुसे राजू ध्यान देवा करा बाबू, बतावा बुढ़ाई नहीं इतना गर्मी ले। का ले देख। बाबू, तबीयत खराब है क्या तोहर? अरे, तू जब आवत है, जानते हैं बाप की तबीयत खराब है, लेकिन पूछबा जरूर, तबीयत खराब है क्या? अब बताई दे, तू कहीं का सकत मतलब है? का कहीं तू कहाँ घूमत रहे का बतावा? अरे यार, बड़का भाई ये चला गए रहे गाँव जौन खेदू लाला ना, हाँ, हाँ। चला गए रहे, वहीं बगिया में बैठे रहन है, तो वहीं जाके वहाँ बैठे रहे। असल में गर्मी अपने घर बहुत पड़ता है, एक आध कूलर उलर काहे ना ले आते है यार तू? नहीं, नहीं, सही कहते, कूलर लई आइन देब, लेकिन रच के दुनो जने थोड़ा ध्यान देवा कर भाई, घर दुअरवा के। बाबू देखत है हियाँ बीमार परा है, इतना गर्मी परा है, 45-46 डिग्री, अब एहना और ओनहरो पे बनवा कुल परा है। हाँ, हाँ। रच कोनवा ओनवा गोड़ दिन हो जाता तू सब जने। अरे इतना घाम पड़त बाटे, के कौन गोड़ जाए? गोड़ तो बेटवा, गोड़ तो देखत है, करिहाई सरिहाई सरवा एकदम पकड़ लीन है गर्मी के मारा। कुछ कहीं नहीं पावत ही नहीं, तो हम गोड़ लीन होई। जब ले बीमार रही, तब ले घर कमो कम से कम दू जने कइले ओकरा, ये तो मुर्गी फार्मे पर आते। अब बेटवा। हाँ बाबू। कहत ही अगर पैसे कौड़ी कुछ रखे हो, हाँ। तो कूलर एक हमें मंगवाई देता, तो कम से कम गर्मी हम पार कर जाए। नहीं बाबू, कूलरो मंगाओ, कूलरो मंगवाई दे जल्दी। ये देखा, तुसे चला जाए, कूलर लइ आवे। हाँ, हाँ। ठीक है, हम पैसा भेज देब, कूलर बाबू बदे लइ आई दे, आ यहीं गोड़वारी लगाई दे, यहीं रिहायत यहीं लगाई दे, मड़ही में जाए तो मड़ही में लगाई दे। थोड़ा ठीक। हवा लेत रहा। बाबू थोड़ा ये गर्मी में समाज से भाई ना, ठंडिये पार कर दे आराम से, लेकिन ये गर्मी जो ना इतना तेज पड़त है, हमका नाहीं लागत है पार कर पाई, लेकिन कूलर आ जाए तो पार कर जाए। अरे मोरी माई हो। गर्मी बहुत तेज पड़त भाई, ये बतिये सही कहते हैं। ठंडिये के दिक्कत ना आई रहा राजू, रजाई ओढ़े आपन मस्त रहा हुई में। गर्मी में कहाँ जाबे? देखा त्या पेड़ रुख रचू हवा बहात है। भगवान ना और इसके आए के बाटन बाबू अपने घरा वाले से लागत बाटे। खाना वाना बंद हो चुका सारा एकदम। कहत ही बेटवा। हाँ बाबू। अगर पैसो रखे होते, दई देता इनका से ज्यादा कूलरवा ले होते न। चला यार, मालिक फोन करे रहे न, कहे नूक लिया ले, मुर्गी फार्म पे ना लाइट ना आवत है। हाँ। हाँ, चला बेना है कोई। मुर्गियन के? और को मर जाता है पूरी मुर्गी। ए बाबू, हमका जाए के पड़े मुर्गी फार्म पे। एक काम करा, इनका से भेज दे, हाँ, पैसा हम भेज देब, हाँ? चला जल्दी बोलाए ना। अरे चलत ही भाई। 50 मुर्गी मर गई है। चलते, तुरंते चलते। जा बेटवा, जा, जा, जा। चला जाए उनके खिए, डीके इलेक्ट्रॉनिक खिए, कूलर एक ले जा बढ़िया वाला, और पैसा हम भेज दो, उनकर स्कैनर भेज दे, ठीक बा? ठीक है, अब पठाई दे बाबू अपने हिसाब से, ओका बेहनरो ओनरो बनवा दे बाबू। चला, ठीक। भेज दे। हाँ, हाँ, भेज दे। चला जल्दी, चला। रह जे चप्पलो पहन ले भाई। पहने आ यार, जल्दी चला। जा, जा भाई, जल्दी तू से, मुर्गी कुल मर जात हैं गर्मी में। बतावा, जब मुर्गी मर जात हैं, नीन नीन जीव है, तो मनई तो बात ही छोड़ा। वो कहते पतोहिए। का बाबू? गर्मी बहुत ज्यादा लागत है, बर्दाश्त नहीं होता, जाते रच के नींबू पानी घोर के लौटे पी ले। अच्छा, ठीक है बाबू। जा, जा, जा। जाते लेकर। जा, तब आराम करी। हाँ, हाँ, ठीक है। एक काम करा। हाँ? ओन्हन गएन, जा, चला जा, वैसे मुर्गी फार्म पे, वैसे मिले जा, वैसे का मिलबे, तोका बताए दे बाटे। हाँ, हाँ। स्कैनर भेज दे, कूलर वाला ले आया भाई। अरे मोरी माई हो, जय हो। हे बेला माई, रच के हवा भेज दे तू हमरे जमुनिया के पेड़वा में, तोका हम देसी गुड़ चढ़ाइत। अरे मोरी माई हो। कहो यार निरहू। हाँ मोटू। यार गर्मी चार ही पाँच दिन रह के बाटई। हाँ। कूलरवा लइके आखिर करबै का? बतिया त यार सही में कहत बाटा यार। सरवा 6-7 दिन के बाद सरवा बरसात हुआ जी आए। हाँ यार, फिर कूलरवा खराब ही होए। कूलरवा खराब त खराब, जवन होबे के सरवा कुल मूस काट दही। इहो बात सही कहता, मूस काट देही। मतलब सरवा कुछ ना निकरे। 10-12 हजार खराब हो जाए, कौनो मतलब निकले ना। हाँ, खराब तो हो जाए, हम तो कहत ही है। हाँ। भैया से पैसो चला मंगाई ले। हाँ। ओकरे बाद पट्टी में मेला लाग है। मेला? हाँ। का हुआ है बे पट्टी में? पट्टी ससुर मेला लाग है प्रदर्शनी वाला। का मजाक करते? अरे ससुर, मियाँ खलीफा, बुर्ज खलीफा कुल आए बाटई। हो बड़का झुलनवा वो आए बाटई। कुल चीज आई बाटे? कुल चीज आए बाटे यार, हम तो कहत हई चला सारे कुल पैसवा हम उड़वा जमाई दे। सही कहते, रुक जा, पहले स्कैनर भेजी भैया के लगे। हाँ यार, जल्दी भेजा। वाह, वाह। रुक जा, अब फोन लगाई दे। हाँ, हाँ, लगाओ, लगाओ, लगाओ। जल्दी भेजे पैसवा। हेलो, हाँ भैया। बताई दुकान पहुँच गई बाटी। कहा ते दुकानिया पहुँच गई बाटी, स्कैनर भेजे बाटी आपन, हमरे का भेज दो। नाही, 10 हजार वाला नाही है, 12 कहीं भैया। हाँ, हाँ, 12 हजार वाला है, 12 हजार वाला। हाँ, हाँ, दिखावत रहे, कहे न ओकर 8-9 महीने गारंटी के, जो 12 हजार का है, 1 साल पूरा पा रहा है। हाँ, हाँ, हमरे का भेज द, हाँ। हाँ, 12 हजार भेज द। ठीक, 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 ठीक है। काम होई गया। अब तो काम होई गया। हम तो कहते ही, अब देर काहे करता है, चला फिर। आवा चला। चला। अरे राजू, का फिर गर्मी ना है का? आज जौन है 25 अप्रैल होई गए, अबे पूरा मई चाप के पड़ा है। का मई में गर्मी न पड़े? एक काम करा भाई, कूलर जा लेके आओ, बिना कूलर के हम जी न पाऊ। बाबू, कूलरवा अपने के यहाँ कर दो, वहाँ आई है बरसात, यहीं चुभक बरसे लगे पानी। कूलरवा कौनो मतलब निकले, बस खाली मूस काटे ही, जाली होली कुल खराब करे ही। मोड़ यार, फिर आई लाग हमार, फिर देखत है गर्मी के मारा। हे बाबू, बाबू, अबे बरसात जानता है, 7-8 तारीख दिखाए बाटे। समय लागे भाई। हाँ। एक काम कर बेटा, जा कूलर लेके आओ, बिना कूलर के हम जी न पाऊ। कूलरवा रखा रहा राजू, अगले गर्मी में काम दे ना। अगले गर्मी बाबू जाना, अगले गर्मी से जैसे शुरुआत गर्मी होवे, तुरंत कूलरवा लेके दे, पूरा गर्मी के फायदा उठावा ना। और का? पीछे से लेवा मजा ना आए। चला ठीक है, एक काम कर बेटवा। हाँ? हमरे तो गर्मी बहुत ज्यादा लागत है, उठे के मानो मन नहीं कहत है। अब ओलर गया। एक काम करा। हाँ। जा पहले कोन गोड़ दा खेते के। हाँ? कोन गोड़ दा। कौन? ओ यही हम ना जा बाबू, हम जाते हैं इसके काम से। ए राजू, ए। हम जाते बाबू काम से। ए गोड़ दे राजू, जाई के कन्नी कहाँ जा रहा काम से अपने। जा गोड़ दा। हाँ? बाबू, हमार सरवा पेट पिरात बाटे। सही बहुत कष्ट पिरात बाबू, हम आ गए, बाग में खा गए। ए राजू, कोनवा गोड़ देते आ। लागत है सरवा हमरे गर्मी लग गो बाबू पेटवा में। तब है कहते कूलरवा लावे तो है। आवत है, आवत है बाबू हम। हमका तो लागत बा बाबू, ऐसने पैसवा ना उड़ाए के आई है खाए पी के। अब का पता, एक काम कर पतोहू रानी, तू जा सोवा। हाँ, ठीक है बाबू। हमार तो भैया खेत बारी है, हमरे सामने अगर नुकसान होए तो हमें बर्दाश्त न होए। ठीक है, ठीक है। जात ही अपन फरुआ कुदाल ले गोड़ब, जब ले जियत ही। अरे मोरी माई हो, चल एक पौरुख ना आई है, लेकिन का करी अब भाई, गोड़ एक तो परबई करे। अरे मोरी माई हो, जवन गर्मी परत है, एकदम हालत खराब है। सारे तीन बेटवा हैं, एक्कै बेटवा सही निकला, दू सारे तो एकदम हमारा निकल गए। बतावा, कूलर मंगाए रहे, उहो सारे नाई लइ गए। देश भर एक पहाड़ ही बताई दिहन। ए माई हो, राजकौर गोल ले ब्यास। अरे पप्पा हो, अरे सरवा, पसीनवा तो रुकता ही ना है। बाबू। अरे, अरे, ए, अरे माई हो। अरे बाबू, अरे निरहुआ, बाबू गिर पड़े। बाबू, अरे बाबू उठो। ए निरहुआ, मोटुआ रे, दौड़, बाबू गिर पड़े। बाबू उठो। बाबू। बाबू, ए बाबू। बाबू हो। ए बाबू। अरे वो मैं का हो गया? अरे रुक जा पहले। पता नहीं का हो गया। बाबू उठो। बाबू। ए बाबू। हेलो, हेलो भैया। जल्दी से हो, का निकल हे बाबू खोई के बा। या हो, खेतवा में गिर पड़े न। बाबू। जल्दी आओ, जल्दी आवा। अरे मोरे माई हो। इनके उठा ले चला पहले घर। उठा ले चला पहले घर, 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 ए, पकड़, पकड़, बोल जल्दी से। बाबू, ए बाबू। अरे मोरे माई हो। चल जल्दी लिया। अरे बाबू, बाबू। हाय रे गर्मी। ए, तोन्हन कहाँ भागा जात है रे? ए, सारे हम भूत न होइले हे। अरे, गर्मी के मारा बेहोश होइ जाए। भागा, भागा।